अरे बाप रे बाप, यही बा असरवा देखा। अगर रोडे के बगले खेत रहाए, त कौनो दिक्कतिये न होई। जब चाहा ट्रैक्टर बोलाए के जोति ले। अब सरवा कोपचे में खेत होइ गए हो, चारों ओर घर बन गए, चारों ओर सब आपन बोइ लेत हैं, ट्रैक्टर आइ न पावत है। हर साल फरसा फरसा खोदा तब जाए के बोआ। सरवा नरक होइ जात एकदम। चकबंदी आइ जात ने, मालियत लगवाए के ऐसे उठवाए के रोडे के बगले कइ दे सारे। अरे मम्मी, अरे मोरी माई। का रे? हैं? अरे हमरे जीजा के हालत बहुत खराब है, अरे मोरी मम्मी। जीजा के हालत खराब है? अरे मम्मी। का भा ए? अरे हे? हमारे केनो के जीजा रहन, ऐसे कैसे हो सकत भगवनवा, कहाँ मरि गए रहो? अरे बतिया का है? अरे मोरे मम्मी, वो देखा, कैसे हरामजादी का करी, के लाडे जीजा कहाँ मा खोज भैया। जल्दी चला हमरे जीजा के, जल्दी अरे चला, पहले बात का बतइबे? हमरे जीजा का हालत बहुत खराब है, जल्दी चला। अब बर्दाश्त ना होई हो तो महाजन हो के जीजा, जल्दी चला। अरे बतिया का पहले बताओ सही। जल्दी चला। हट! हम नदी नहीं ते। दे, दे, दे। पूछा तो बात का बतावत नहीं, पहले जल्दी चला, जल्दी चला, जल्दी चला। पता नहीं का बा जीजा के। का बरे? हमरे दीदी फोन आए ना, बता दे जीजा बहुत तबीयत खराब बाटे। मरत नहीं है ने, जियत है ने। का चाहता हमार जीजा मर जाए? हाँ? यार, यहाँ कपारे तांडव। जब देखा, अरे, तू हमें कल से रहाई नहीं देत हऊ, न कल से काम धंधा करे देत हऊ, न कल से कमाई देत हऊ, एक्कौ काम तू हमार ठीक से नहीं होए देत हऊ। सुना, तू चल हमरे जीजा की, हमरे जीजा की तबीयत बहुत खराब बाटे, भगवान जाने। के कहे से? दीदी फोन आए रहा, दीदी कहा था तोरे जीजा की बहुत तबीयत खराब है, जल्दी से आओ, जल्दी चला। अरे, बताई नहीं का भबे? नहीं बताई ना, तू पहले जल्दी चला। चला, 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 कहा था। ले है। अब यार, आलू हमार पीछे रहता, हमें खोद के बोए के बाटे। लग जाना, माँ जीजा बिन दे बाबा। अरे, एक नंबर का नौटंकीबाज आदमी बा, लतखोर सरवा जौन दलाल बाटे, और बिना मतलब फोन कइके बोलावत होए खाली। नहीं, नहीं, तू चला, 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 अरे, चला, अरे, चला। अरे, अरे। अगर तू ना चल पाना तो फिर जान लिया, हमारे तोरे में बिगाड़ हो जाए। बहुत ज्यादा बिगाड़ हो जाए, बता देते, तू जल्दी चला, मैं जीजा की तबीयत सही ना गजब है। पागल मेहरारू पाई ये सरवा हम। अरे, झेला, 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 हम एकदम थक गया थे। जीजा के लगे जाओ। अरे, बात जिन भाई, जवन तमाचा मारब ही मर जाबू। देव, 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 देव। जीजा सार पता नहीं कैसे ना यहाँ हाफत है ना भाई निकल जाए जीव बस। जीजा के लगे जाए ही। चला जीजा के यहाँ। चला नहीं फिर कहा थे बहुत बुरा हो जाए हमरे तोरे में। हम चली जाब अपने बाबू के यहाँ, कबो वापस आइब ना। चला मोर करेजा, जीजा के तबीयत अरे, अरे, सही अरे, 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 नहीं है। तोरा तबीयत ना सही, हरामजादी। टाइफाइड भैया, सुई अबे लगवा, 10 सुई लगी है, जीजा के तबीयत, अपने तबीयत बनाई जात है, जीजा के तबीयत। हमारे के नोखे जीजा है ना, तू चला पहले। मोर करेजा, चल, चला, चल, चला, नहीं फिर जान लिए, बहुत बुरा हो जाए, कहा था ना, चला तू जल्दी से। चला, हमार जीजा कुछ हो जाए। सहुआइन के चक्कर में हम एकदम सरवा पिज्जा हो जात। चला, चला। ते, ते, हरामजादी। न लड़के में, न सयाने में। चल। अरे, हम कैसे का करी भगवान जाने। चल भैया, का करता हूँ, अरे, ये क्या हो रे? चलो माँ दीदी, कैसे होए जी, का दशा होए। हमार बहिनी है, का करे भगवान के। अरे, मरी ना आई जब सारा बाबू, मरी ना आई जब बाटे। अला, ला, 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 अरे, मरे डी, डे, डे, ये मरे डी, डे के। मालूम दे, जीजा गाँव बाइक चला के। हरामजादी नहीं ते। तो बैठा कहाँ, चला ना। ऐसे तो हमारे एकदम जियरा रोग होई है सरवा। रोवत है ते बिना मतलब के, उ तो ओकरे पता ना कुछ भा बा कि नाई भाई बा, तो तय सोच पहले। फोन करे रहे ना, हमरे जीजा तबीयत दीदी फोन करे, तेकर मतलब फाड़ पड़ी हम। तू ना समझे तो दीदी फोन करे, पहले ना देखा था ना, टाइफाइड मलेरिया भरे, रोज चापम चाप सुई घुसत रही है। 15,000 रुपया लगा के दवाई गए, तब रोई रही है। हमारे हचक के चलते ही अपना ही बस। चला तब, चला। अरे नहाब खाब तब चलब, कैसे चलब? बीमार हन सरऊ, हमहू चली आपन जौन हो चली। का नहाबा तू? केथा बदे नहाबा? चला हुई। केथा बदे? और का? अरे पगलेट, एक सुबेरे से काम करत हई हम, वो खोदत रहे, खोदत खोदत पूरा पसीना से हमार शरीर एकदम गन्हात बे। वैसे चली सढ़ुआइन? बिल्कुल नहीं गन्हात है, एकदम तोहार शरीर सेंटे के नहीं महकत है। चला, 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 परफ्यूम जरूरत नहीं, चला। महकत है? हाँ। एक काम कर, चाट ले, चाट, चटबे? चला ना, हमार जीजा तबीयत सही ना, तू ना समझता। ऐसे बहनी तबीयत तोरे खराब होता, फाट पड़ा होता। हमारा जीजा तबीयत अगर रोइबे भगवान ना, उल्टा ही हाथ मारा बहाई जीव निकल गया हाथ चटेनी। जीजा के मारे से पहले तोहई के मार दे बहाई। अला लाबूते। कहने हमारे जीजा। पानी लिया, पानी लिया, पानी लिया, पानी लिया। पानी का पीबा, चलो वहीं पानी मिले। वही पानी मिले? अरे ये तो तू पियौता ही आए है, वो वही मिले? और दलाले की है? हम जादी नहीं, एकदम पगलवाइल है बा। पता नाहीं कहाँ बान्ही रही, हमारा गटई पड़े के रहा है कि। ला। अब लखत काय मुँह धोई? तब हाँ? जल्दी धोआ चला ना, हमारा जीजा के तबीयत तनिको सही ना है ना। नहीं, तोरे जीजा के जोनो गाड़ी से जीव निकरत है। ढेर जिन बोला, बताइ दिया थे, तू जरे में नमक छिड़का था, तोरे बहनी के साथे, बहनों के साथे बहुत कैसा लागत होए। जाबे न करी था। ये तो तोरे नकनकाए के नाते जात है। ना जाब तो तबे बीमार हो मर जाबे तही। एक नाते नहीं तो करे कि हम जाबे न करी सारे। अरे पिए दे रे। चला, मुँह पोछाए के चला। चला। कपड़ा लियाओ। कपड़ा का पहिन बा तू? नंगे चली गया। पहिने था ना। ऐसे चले? हाँ, चला ऐसे। हवा बतास लागे, गर्मी बहुत बाटे, चला। हाँ, गर्मी बहुत बा। ओकरे के यहाँ पहुँच के हम अपन पहलू गिराई। दलाल सारू है, बिना मतलब भिखारी ना हम आए पहुँच जाए के कोई के अब इनकर सारू है। चलता का है? कपड़ा ले। पहले नहीं थे। इसे लिए चलही हमें। हमारा जीजा कुछ होए ना, तोरे कपड़ा में आग लगाए देब, कपड़ा पहन के चली ना। देखा था ना, हमारा जीजा कितना बीमार है। अगर दोबारा बुखार चढ़ा, दोबारा चक्कर आए, त हम तोहरे जीजा को ही मार ही लेब सार के। हाँ। चला, चला। अगर तनिको बीमार भऊ ने, तब जान ले देखा का करीत। चला, चला। पैर डाला, पैर डाला। छोड़, हम पहिर लेबै। अरे राम हो, अरे मोरे बापा रे। आराम नाहीं होता का? अरे कहाँ आराम होता? तनिके ऊपरा दबाओ तू, तू त निचवा ही दबावत हो। दबावत तो हई, एक सुबेरे से तेल लगवावत है ना, अबे तक इनके आराम नाहीं होता। अरे जहाँ गुज गुज बा वहीं दबावत तनिके। सुबेरवा से ऊपर नीचे पूरा तेल लगाई ना आवत है, करिहाँ से लेके गोड़े तक। अरे बाबू, अरे मोरे बापा रे। सढ़ुआइन फोनवा लगाए रहो कि नाहीं? हाँ, लगाए रहे। छोटकी बहनियों को लगाए रहे और बबुओं को लगाए है। और नहीं क्या बोलाए लिहे? उतना जितना देखिए ना, उतना खर्च कराई हैं। कहीं हाई बनाओ, हाउ बनाओ, पनीर बनाओ, पकौड़ी बनाओ। फोकट ते उन्हें बोलाए लिहे। खाली सढ़ुआइन आई जातिन न, त आधा तकलीफ हमार दूर होइ जाते उन्हें देखे से। ए माई रे, हे मलकिन। का? तनिके सुरती लियाउतू न, बनाई खाए लेते एक बीरे। नाही, सुरती फुर्ती नाही खाए के बा। दवाई खाए के, दवाई खाता ही नाही है, सुरती खाए चला है। अरे लई आउतू खाए लेइत, अमर लाग बा। बड़ा आई हन सुरती खाई। तू नाहीं समझत हऊ, आधा ध्यान हमार सुरतिया बा। सुरतिया तनिके खाई लेइत ना, आधा तकलीफो हमार वैसे ही दूर होइ जाते। दूर होइ जाए ना बे, सुरती लिए दुअरवा भर छीट देबे, खाई लिया खूब सुरती। अरे तई तई जितना ना आराम कियो करे तो चाहे तो। चिल्लात है। लिया तनिके खाई ले रे। आराम करत है ना, आराम करके पड़ा रहा। सुरती जिन खा, अउतई होइहैं सब जने। अरे बाप रे बाप। हे मालकिन। का? तनिके सढ़ुआइन फोनवा लगाउ तू। देख तू कहाँ पहुँची है, ओनही के ऊपरा जियरा अटका बा सरवा। अरे फोनवा लगा रहे तउ, अउतई है ना, उड़ के थोड़ी न चली आई है तोहार सढ़ुआइन। अरे मोरे मम्मी हो, हमरे जीजा कैसे होइहैं भगवान जाने। हमसे अब रच्चो बर्दाश्त नाहीं होत, भगवान जाने। अरे, अरे, अरे। अरे मोरे दीदियो, का होइ गया मोरे जीजा के हो? जिन रोवा ए छोटकी। सुनते ही तो हमार धरतिया फाटि गयो। अरे मोरे दीदियो। हे! मरी ना या ना रे, हो दीदी जौन करत हऊ। पगलेर का जनी के यहाँ के। बच्चा मत रो। पालागी सड़ुआइन। खुश रहा छोटकू। ये हमरे दीदी, मालूम दे तो मरी है ना, आइन या कारण का कि रोवई। साढ़ू भाई, ए साढ़ू भाई, साढ़ू, ज्यादा तकलीफ बा? हटन हम उठाई। जीजा। अरे साढ़ू भाई, तू आ गया? अरे मोरे जीजा, तोका देखे बदे अखिया फूटत रही जीजा। ए साढ़ू भाई, चुप रहा। सुनते ही मान धरतिया फाट गई जीजा। ए साढ़ू, बतिया सुना। आ देखा। कान निरौरे ऐसे कह दिया तुम्हारे जीजा। ए साढ़ू, बतिया सुना। रोइ ले, अच्छा रोइ ले, मर गया ना, रोइ ले। अब तू रोइ ले, ये कह दे कफनवा ना ले जाए जीजा, वो कह के रोइ ले। ए साढ़ू, तू टेंशन नहीं ला, अब तू आ गयो ना, हम ठीक आ गए। अब तू आ गयो, जहाँ जहाँ हाथ लगाइबो, तहाँ तहाँ हमार पीरा जौन है खींच ले। तोहरे ऊपर कब्बे जियरा लाग बा, सढ़ुआइन आइ जातिन, यही बहाने कम से कम हमरे घरे आइ जातिन। आराम बा? एकदम सढ़ुआइन, आराम। तोहे देखता ही मान साढ़ू बा एकदम चंगा होइ एकदम गए। चंगा। जान लो जीजा, सुनते ही मान ना, एकदम मार हार्ट फेल हो गया। हमार अनोखे जीजा कैसे छोड़ के चला जाइए हो? इतना गलत जिन बोला करा, ऐसे तोहार हार्ट अटैक आ जाए। अरे, हमरे सात दुश्मन का हार्ट अटैक आवे, हमरे साढ़ू का हार्ट अटैक आवे, तोहार हार्ट अटैक कैसे आ जाए? तू कैसे बतिया दो? अच्छा, अब एक सुबेरवा से हम तेल लगावत रहे, तब ऐसे ना झटक के बैठ। सड़ुआइन के देखते ही मन बैठ गया। तोहार दीदी। सड़ुआइन जानू, तू तेल लगावत रहो ना, तो तोरे तेलवा में पावर ना रहा। इनकरे अंदरवा पावर, इनकरे तेलवा में। हाँ, वही तो, जान लो जीजा, सुने ना, पावर सुनता ही माँ, ऐसा लाग, ऐसा हम लाग के ऐसे धरती हमार फाट गई एकदम। हम कहे हम समा जाती, हमरे जीजा कैसे ऐसे हो जाता। अरे तू समा जाऊ त हमार का होए सड़ुआइन, तू ऐसा जिन अनुचित शब्द बोला करा। लेकिन जान लो भगवान सो जाए। बस सड़ुआइन। जीजा तू निके रहा, हमार पूरी जिंदगी जान लो एकदम निके सड़ुआइन। का बताई सड़ुआइन। अब बहनी तो ठीक है? हाँ, हम लड़का ठीक है। पढ़ाई गया है। हाँ, बोला। हम चिल्लात रहे, तोहरे कनवा में गदहा के जौन थुआ का रहा का? ना है, उसमें पिरवा ज्यादा रहा। अच्छा, मतलब अब सुना न, कनवा में घुसा रहा था, आवाजिया पहुँच नहीं पाए। एहर पीरा, ओहर सढ़ुआइन रोवत रहिन। अब सढ़ुआइन। सढ़ुआइन। और हम गए भाड़ में। कब्बे से मिजत रहे ना, हम गए भाड़ में। खाना ना। अरे दीदी तो गलत समझत है, अब जीजा के इतना तकलीफ अब, अब तोहार दीदी लगाए चारों ओर तेलवा लगाए, लेकिन कम मानत रहा। सही जगह ना लग पास ना, सही जगह पर वहीं लगा है। उ बात नहीं साढ़ू भाई, अब सढ़ुआइन है, बाकायदे तिलवा लगाए देही, जल्दी राहत हो जाए। अब यह बहुत उम्मीद करे रहे तोहरे हाथे से। अरे सढ़ुआइन, अरे राम। हमें मालूम होता जीजा, दीदी सुबेरे बताए, नहीं तो हम 4 दिन पहले चली आई हुई। लड़कन को स्कूल में चढ़, हम क्या माँ जीजा। साढ़ू भाई। ऐसे ना, ऐसे ना। हाँ, ई वाला दबाओ। ए साढ़ू भाई। हाँ, साढ़ू भाई। लकवा मार देस का? नहीं, लकवा ना मारे बा। हार्ट अटैक आई रहा? हार्ट अटैक ना आए। अच्छा, पालिश मार देस। अरे ना, तो हम गजब पालिश मारे हमरे। तब का गाड़ बाइक पर आया भाई। ई का कहता साढ़ू भाई? ए, का कही, जब तोरे पालिश नाई मारे बा, लकवा नाई मारे, हार्ट अटैक नाई आए, तो तोरे भा का है? बताई साढ़ू भाई ना, आज कइयो दिन बकरिये चराए होई रहा, त हमके ले जाई चराए ये जंगलवा में, और जंगलवा में गए चरावे साढ़ू भाई, वहीं खौर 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 मचाए रहे। ओ, मतलब खौरा होई तोहरे। हमरे ना बोकड़िया खजुआवत रहे। ता दिमाग ये ढेर चलता। त जान सड़ुआइन? हाँ। तो बोकड़िया वही खजुआवत रही, तो हम कहे, "देखी कैसन खजुआवत आ।" हाँ। चला गए और ओके लगे निकोल निकोल देखे। और जहाँ लात मारे, जो ना, उस घाव लग गए। सुनबई न करिए सड़ुआइन, हम का अब सुनत है, सुनत है, बतावा भाई, बतावा, बतावा, सुनते हैं। सड़ुआइन ने, ओकरे बड़ी बड़ी ढील रही, वही ढिलिया हम निहुर के, मतलब, भाई, बोकड़ी बाटे, निहुर के निकालत रहे। एकरे बाद जंगलवा में से जवान जंगली सार खसी निकला, बड़कवा, दौड़त की आए सार हमरे ऊपरा सड़ुआइन चढ़ी गया। पता नहीं अंदरूनिया सरवा ना चुतरवा से लेके आधे पिठिया तक। साड़ू भाई, कल्लात ए बा। साढ़ू भाई, खसियवा दौड़त दौड़त आए तोहरे ऊपर डाँक के। देखा, सुन, बहुआत बोल, देखा, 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 बहुआत बोल। काहे हो? तोहरे बुद्धि नाहीं ने? अरे, ये नहीं तो कहा थे, दौड़त दौड़त आए सरवा डाँक गए। अब डाँक गए, चढ़ गए, अब कैसे में मारिस बड़ी जोर से, मुँहे बगल फेचकुर फेंक दिए। सिंघिया से लागत लग गए तोरे पीछे। अब पता नहीं कैसे लगा सड़ुआइन ना। हाँ, चुतरवा के निचवा से लइके और आधी पिठिया तक अंदरुनिया ही पिरिया सारा। साढ़ू भाई, ऐसा ना हो, हम तोहे बतावत है, तू बकरी पकड़े रहे, ढील हेरत रहे, और जंगली बकरा रहे, उ देखे से जान ला, ओकरे आँखी में सीधा उहे बकरिये ही देखात रहे। और पूरा मूड बनाए के चला, मूड बनाए के चला, और बीचे में आई गया तू, तोहरे जौन काम तमाम कइ दिहिस। अब पता नहीं सड़ो, हम खुद ही नहीं समझे में आवत, ऐसन पिरियात अंदर ही अंदर ना, बस समझी में ना आवत, ऐसे तेलवा लगा। उहै भाई, जब आर पार हो जाए तो समझत है ना। तो का पार भय इनके? का बताई? काहे पिरात है इनका तब पिछवाड़ा? अरे तो ये जानत है ना काहे पिरात है? जब खसी डाँक जाए पिराए ने। ए, तनी कड़ुक तेलवा लई और सड़ुआइन से मलवा ले के जाने। हाँ, सुबेरवा सब मलत रहना है, आराम भाई सड़ुआइन से मलवा। तै थक गई होगी। दीदी, लिया मल दे। तै थक गई होगी, सड़ुआइन आए हैं ना, अपने हथवा से मल ही दई हैं अंदरवा तक तेलवा लगा। छोटकू से पूछला मलवा। साढ़ू भाई, जब खसी डाँका रहा, खाली जाए के दर्द के दवाई ले ले चाहत रहा, तो बिना मतलब के इतना परेशान है, हाय हाय करत है। सुना था भैया, शुक्र मनावा जो ना जंगली घोड़ा वोड़ा ना रहे, नहीं तार पता नहीं का दशा भई होते। का कहा? देखा, हम तोसे फिर कह देते हैं, हमारे जीजा की तबीयत सही ना है, उनको बोला जिन। अरे तोरे जीजा के भा का है? का भवा जाना सही नहीं है? खसी डाँक गई, कितना दर्द होता है भाई, नहीं तू समझा था। खसी डाँके हमारे जीजा के। अब एक तो पीरे, अब सड़ुआइन ऊपर से बहुआत बोलत है। अब वही। तो सड़ुआइन दवाई उवाई लेहन कि ना अभी तक? अरे कहत रहे चला दवाई ले ले, नाई गेन दवाई ले, दर्द गोली ले का रे, उहउ नाई खात हैं। का करे खइही, जब इनकर दवाई इनकरे लगे आए घोड़ा के सार के। उहे कहत है, जब तहार सड़ुआइन आइ गई भाई, तहार दुख तकलीफ खुदे खतम होइ गए। ए, हरियर का टैबलेट है। हरियर का टैबलेट है ना, तू गपा गप चूसई लागे। तेरी सुअरे सारे। सबके सारे भगवान है। अरे दामादू। हला। अरे हमारे, सुनता ही हम तो भागत आए, अरे अरे मोरे, ठीक है यार। अरे मोरे, अरे दंदू, तू कैसे बीमार हो गया? हम ठीक है। हे बाबू। पालागी बाबू। ससुर जी पालागी है रे, है रे। छोटका दामाद। खुश रहा, खुश रहा। ऐसा ना है। कुछ गिरा का ऊपर? हाँ, कुछ गिरा ना है, पालगी करे है। मरा ना है। हाँ, जियत है। हाँ, जियत है, मरा ना है, रोवत है, भाई, तोहरे जीव निकल गया, भाई। काम गड़बड़ाई गया। तू निकलबा जी हमार, तू निकलबा जी हमार, दामाद। बोला, दामाद है, दामाद है वो, तू का बता? हम ना निकल। ना, तू निकलबा दामाद, बता। तू जौने हिसाब से रोवत है, रोवत रोवत भाई तोहरे गड़िया कहीं जियरा निकल गया, का करबे? आओ भैया, काहे सब रोवत रहा, केहू मरत नाई बा इहाँ, लसिया कहाँ बाटे? हरामी सारे। पागल नंबर 1, पागल नंबर 2, पागल नंबर 3। केहू मरा नाई बे, मार लिहे गा बेन कर। का का चढ़ बा? उहे खसियवा जौन पिछवा, हाँ, चढ़ गए ऊपर। के मारे थे? खसी। बात बाबू जाना। खसी। हाँ, चितरवा खसी मार लिहस? चितरवा के निचवा से, हाँ, पलथवा से लइके और आधे पिठिया बड़ोरिया के सझवा तक है, बहुत जोर सुबेरवा से तेल लगा के मीजत है बाबू। ऐसा ना, ए ससुर, जैसा ना। ए, अब ये देखा, सड़ुआइन है, बताए न पाए, चला तोहे हम बतावत है बगले, बात का, उठा, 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 चला। आवा, तोहूँ बतावत है, आवा, आवा। हाँ, सर। का दिक्कत है दामाद जी? दिक्कत ये ना, बहुत ज्यादा होइ गई। हाँ, कौन दिक्कत बा? हमें लागत यही बकरिया रही, ले गए रहन एके जौन हो जंगले में चरावे बदे, और बकरी आगे कई के एका जौन हो ढील हेरत रहन, हाँ। और कौनो जंगली खसी रहा, और बकरी देखे के बाद जौन हो भाई बोबोवाई पड़ा, दौड़ा जौन हो बीचे में आई है ना, नहीं मारे। डाँके के ऊपर, डाँके के बकरी के ऊपर, डाँक के नहीं के ऊपर। खत्म हो ये कुल। हम्मे तो यह डर लागत है, कहीं ऐसा न हो जौन हो 3-4 महीना बाद ये बच्चा दे। अरे, बुरी भाई, बता भाई, माजरा बाटे। अरे, बता के तब उदा करा, बकरी चरा भाई। और सरवा जंगली खसी, जंगली खसी अब जानला के नहीं, इतनी तकलीफ होत होए, पूरा अब, तेरी की। ऐसा न होए, दमाद जी चला, एक काम करे, दमाद जी के लगे चला, कैसे पूछी, कैसे, कैसे तो का करे? अरे। अब ओकर कौनो इलाज नाहीं बे। अब भाई जवन होई तवन होई गया। अब इहउ नाहीं कि मेहरारू हन, दवाई खाई काम होई जाए, अब उन्हें पैदा करही क होए। माने बकरी पैदा करे का? हाँ, अब डाँक गए तो आयो भाई, देखा कवन कचिरा सारा पाई ना, मारी खदरी कट जातो कर, तुरंत बाहर कट जाता ही। ऐसन हो ससुर जी के बात बताई। हाँ? देखा, हमरे घरे काम धंधा बहुत ज्यादा अब जाने। हाँ। तू ही रुक जा, हम उन्हें लिया के चला जात है। हमहू रुके वाला ना है, हमहू आलू बोवत रहे, आलू छोड़ के आए हैं। हाँ, हाँ, तो ठीक बा जाने, तो तू एरस अपने घरे चला जा, हम अपने घरे चला जा। हमार जिन पीछा करे। काहे दमाद जी तोहार पीछा न करब? ए काका, मिल ले, जल्दी चला, हाँ, चला, चला, चला। हे सड़ुआइन। हाँ? तू दबावत हो ना, हाँ। बहुत राहत मिलता। सही में? ऐसन कर तू ना, अपने ऊपर सुताए ले तो एकदम हम चन्ना हो जाए। अरे हमार जीजा। हे, यहीं सोए आराम ना मिले, दवाई ले मिले, जा दवाई आने। तो क्या? दवाई लेके चाहे तो बड़ा सटक है। बतावा सरवा खांसी केस ना देखास हो? हाँ देखान। हाँ, बतावा मना और चिंता ना बाटा, मारे भाग देनी। हाँ? आन्हर, आन्हर रहा होए बाबू, आन्हर रहा तब तो डाँक गए। बतावा हमार दमाद जी बच्चा वाला होइहैं। बच्चा वाला? हाँ। के बाबू बच्चा वाला होए? ए, तू होबा खसी तोरे ऊपर डाँक बा, त बच्चा वाला तू होबा के होई? बच्चा वाला ते होबे ने, तोरे ऊपर खसी डाँक हो ने। दत राजू नहीं त, खसी डाँक नाहीं बा, खसी होड़िया के सींगी से मारे बाटे। उल्टा सीधा तू सब बहुत बात करता है। होड़िया क्या? काहे न फैतवा सारे, तै का कहत रहे? तै का कहे खसी डाँक हमरे दमाद के ऊपर? करे, ऐसे तै देख देख जरत है जाने, तबे बताए ऐसे। अरे त अम्मा ये वैसे कहबे करन भाई साहब, हम खसी के अथुआ करत रहे, वो बकरी के पीछे से खसी डाँक गए, तब ये हमसे डाँक ना, ये मार दिया सर मुड़िया सपने। ओ, मतलब तू जो ना हुआ निहुरा रहा है, आए जो ना कपारे से मार दे। हाँ, हुड़िया के मार दिए। त ऐसे कहे होते ना, का कहे तब डाँक गए, डाँक गए, डाँक गए, खसी डाँक गए। हम तो सोचे कि हमारे दमाद सही में बच्चा वाला हो जाए, लेकिन हो जाए अब समझे तो तकलीफ काहे हुआ? लिया चलिए बच्चा 4-5 हो जाए, नहीं लिया ले। जाना साढ़ू भाई, अब समझ गए तो तकलीफ का है। तू निहुरा रहा, हुआ आई मारे सींगी जो ना, सींग अंदर जाके टूट गई। वह करकत। हाय राम। सही कहे। हाँ, जब कपड़ा से मारे सही से सींगिया अंदर में गई, उन टूट गई। हाँ, कहा थी है दमाद जी, जब तुम्हें मारे रहा हुड़िया की, ओकर सींग टूटी रही, तो ओके तू देखे रहा, ओकर सींग रही ना। अरे, हम तक गिर गए, हम बेहोश खुदे हो गए, इनकरे गाड़ी से जीव झाँकई लगत, कहाँ से देखी? बहुत पिरान होए। हाँ, बहुत पिरान बा सड़ुआइन ना। खाई छड़ दे होए कुल। साफ सफाई ऐसा ना होए। चल, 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 चल। काहे सड़ुआइन? सड़ुआइन, चल, चली तू मामा, चल, चल, चल करे बाटा, हाँ? अबे हमरे जीजा के तबीयत खराब बाटे। अरे जीजा के तबीयत खराब ना, तार जीजा एकदम चकाचक है। जीजा के तबीयत खराब बा। हम जाब ना भाई। तू झिन जा। ए काका, हाँ, तो हाँ, आज तुम्हें इतना राहत हो गया। अब तू चली जाओ, फिर तकलीफ हमार बढ़ जाए। हम जाबे नहीं करबे, चाहे जौन हो जाए। समझा करा कुछ। सड़ुआइन। हाँ? ऐसा ना हो ना, कौनो दिक्कत बा ना है। ये नहीं, अंदरूनी चोट लगा, कुछ अंदर घुसा बा, ओके बदे खाली तीन टाइम एकर इलाज करे, तो एकदम चंगा हो जाई। डॉक्टरी लिया जाए के पड़े ना? डॉक्टरी ना लिया जाए के बा, घरे जौन अब इलाज कर देबू, सही हो जाई। खाली सड़ुआइन की छोड़ दे, हमें राहत हो जाए। हम जानत है घोड़ा के सार। हम जानत है भाई, सड़ुआइन रहे, तोहे देनी, हाँ, सेवा टाल कर आराम मिले रह जाती ना तू जा। हाँ, तोहे अब आराम देबू, हमार जवन हो गई है। ये कहत है बाबू, तनी मनी दिक्कत बा। अब दवाइया लेके नहीं जरूरत नहीं बा, घरे इलाज कर दे सड़ुआइन, एकदम चंगा हो जाए। हाँ, सही कहा बाबू। यही नाते कहते हैं, सड़ुआइन के छोड़ के जा, तू सुनते जा। सड़ुआइन ना ई, तार मेहरारू। हाँ, हो, माँ बेटियो बने। अरे तो करे का बा, बता दे ना। करे की है बे, इतना बड़ा पतीला ले लो। हाँ। जाना, इतना बड़ा पतीला रहे बाबू, ऐसे हमरे गउँवा में जने भरा है, तो ऐसे करे रहे, हम जानत है, अब वही कैले टकाटक हो जाई। बतावा। मतलब? इतना बड़ा पतीला ले लेही, और उमन पूरा पतीला पानी भर देही। हाँ। एक पौआ मरचा डाल देही, अब एक पौआ हरदी को पीसी, दाल डाल देही थोड़का, डाले के बाद ओके खौलाई देही, अब कपड़ा निकाल के वहीं बैठ गया। तब तो हमार गड़िया कुल जर जाए सड़ुआइन, का हमें सोचा था। छोड़ दे, छेकुला। छेकुला ना छोड़ दे तो हम राजू, एक पैसा के बुद्धि ना आए बा तोरे। एकदम चंगा हो जाही। ओकरे गर्मी से जवन कुल अंदरवा रहे ना, बहरिया जाए। साफ हो जाए, नली साफ, नली साफ, नली साफ। सही कहा। चलो, उठ, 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 उठ। ना, ना, सड़ुआइन का आता, उपचार करवा ले ना। सड़ुआइन तोहार देखी ना खोल के, तार मेहरारू देखी। हम बाद में सही बात है, हाँ, जल्दी नहीं ते। बाद में आई जा भाई। अब तोहरा बहुत काम धंधा, तू लिया चला। हाँ बाबू, हम जाना आलू आपन बोवत रहे, वो खोद खोद बोवत रहे, खाली एकरे रोए के नाते हम कहे सीरियस है, हम तो ये सोचे कि मर चुका है। हम वो ये सोच के आए हैं, हम सोचा सोचा आवत रहे हम कि अगर कफन मत लेबे ना गे रे, मर वहीं तो का होए, का ना होए, यहाँ देखे तो चकाचक रहे हैं। उरे, उठ, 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 उठ। यार, आए और ये जौन तमाचा मारे, उनके ऊपर खसी डाक में तोहरे ऊपर डाक जाई। वही कहत है भाई, इलाज करवाओ, सड़ुआइन बाटी, इनकर कोनो काम थोड़ी बे। डॉक्टरी तब न लिया जाए। डॉक्टरी लिया ही जन, जानकर इलाज करा फर्स्ट क्लास। जीजा, आराम से रहो, फिर हाँ, हाँ, उठ, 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 यार, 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 सब। हमार छोटकी बहनिया चली जा। हाँ, चलो। पालागी बाबू। हाँ, खुश रहो दामाद जी, खुश रहो, खुश रहो दामाद जी। साढ़ू भाई चलत है तब ने? हाँ, हाँ, चल, चले, चल, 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 साढ़ू भाई चलत है। हाँ, खुश रहो, ठीक है। चल। पालागी बाबू। हाँ, खुश रहो दामाद जी, खुश रहो, खुश रहो। जीजा, ख्याल रखो ना। खुश रहो। हाँ, ठीक बाटे, रखो। जवन कहे दवाइयो उतना इलाज कइ दू। हाँ, ठीक बा, छोटकू कइ देबो। कतौ जाए के जरूरत ना हो, चले। सही कहा थे। तो कैसे ठीक होए, बतावा? ऐसे करवाओ ना। हाँ। अब तोहरो घरे काम धंधा फैला हो, आलू सालू बोए के, तहूँ चला। नहीं। हाँ, ऐसा चला। ना, पहले बात सुना, ऐसा ना पूरा आलू सालू कुल बोए बाए के एकदम खतम कर दिया, मैं कोनो काम ही ना है। हम सोचा थी बेटी हमार चली गई, तो सोचा थी बेटी दरी पे हम रुक के तहार तनकी सेवा टहल कइ जाई, हैं? तब जाई। हाँ बाबू, सही कहा था, रुक जा। हाँ, ठीक कुछ दिन रुक रहा, सही रहे। बाबू देखा, तहार बड़का बेटवा परदेस बा। अरे हमार पहले बतिया तो सुन ले। त पनीर उनीर मंगाइबे त हम बना बना के खाबे आराम से। एक बाद हम आज रुका थे ने, बिहान चला, बिहान चला जाब। का भैया? काम धंधा चलता ही ना, खसी खुदे हमें मार दिया, पड़ाई तुम्हें पनीरी के लाग बाटे। सिंहिया बड़वार रही, छोटवार रही? पता न कैसन रही यार, अब का बताई। हाँ, ऐसा ना तो हम सोवत ही नमाजी घर में ले ए बाबा, हाँ, ठीक बा। बात सुना। छोटका बेटवा तोहर परदेस बाटे। हाँ। अब बड़का बेटवा पागल है, बटबे करा। हाँ। अब जौन तोहर पतोहिया बा, अब भाई कौनो आज छेड़खानी ओकरे साथे करे लगी है, इज्जत न रह जाए, तहु जा घरे ओकर देख रेख करा, घर के उबा ना आए। ए काका, चला हमरे घरे काम बा। दामाजी, तू सही कहा अब था। पनीर वाली बात है, पनीर चाहिए, हम खियाइबे करे, लेकिन धर्म ना, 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 पनीर हमर तू जिन खिया, मतलब, तू सही कहा था, हमारे के पतो बाटे, वहाँ कोनो ऊंच नीच के नहीं, हमारे पतो पेटे अब ऊंच नीच हमरे साथे एगो तो मेहरारू है। हाँ, तब बतावा, ऐसा दामाजी हम चलत ही ना? हाँ, हाँ, चल, हाँ, चल। अब चले में समय लागे, हाँ, गाड़ी पंचर है, बनवाने में समय लागे। हाँ, ठीक, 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 चला, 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 चला। रुका बाबू। दामाजी पर ख्याल रखना। हाँ, चल, चल। हाँ, खुश रहा बेटे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। हाँ। चल दबाओ। दबाइब ना, अबे गरम कइके लगाइब ना, ओइमे खोल के बैठ जाया, खुदे कुल पीड़ा खींच ले।